चलिए, अच्छा, फोनवा लगाई, देखी आदमी वहाँ सही से काम करत हन कि नहीं। ठेका ले ले बाई भाई, बड़ी एतुका रुका। फोन लगाई, देखी कुल काम वाम करत हन कि नहीं, देखी। हाँ, हेलो। अरे, काम वाम होत है कि बैठे हैं सब? काम नहीं हो रहा है? क्यों? धूप है? अच्छा, अभी लंच हुआ है। के घंटा का लंच है? आधा घंटा, ठीक है। तुरंत वहाँ पर काम स्टार्ट करो, अबे भेजते हैं ठेकेदार को। ठीक है, ठीक है। बहुत खटे यार, बहुत खटे। चला गया इतना और बचत, चला ज्यादा ज्यादा ही मांग के पैसा एकदम मांगे। बहुत, अब बहुत खटे हैं। बस, आ गई। अरे, का यही पानी, पानी में अब यही सब करके जोड़े। उनके यही पहले चला, ठगैया बीरा, 70 वाली बीरा चला पहले। 120 वाली है। पाँच सौ। मांगा नहीं, बाप रे बाप, बड़ा खटनी बड़ा। बहुत तेज घमवा लागत है, करा घमवा। बड़ा सा सीढ़िया पे ज्यादा लागत है। मालिक जो बैठा है, सही बच जाए। उनकर आदमी देख बहुत संकी है, मारा लेके जाए। मालकिन? हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अरे खुश रहो, खुश रहो, उठो, उठो, उठो बेटा, उठो, उठो। उठो, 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 कोई बात नहीं, कोई बात नहीं। उठो, उठो, पैसा देते हैं हम। कितने दिन काम किए थे आप? पूरा 1.5 महीना मालकिन। अच्छा, आप लोग पढ़े लिखे नहीं हैं, ईंटा बालू क्यों करते इतने अच्छे अच्छे लड़के से? मालकिन, तहार नमक खइले रहे बिना कुछ बोलत नाहीं। देखा, जवन लइका पढ़त हन, इतना नहीं, नौकरियो ना मिलत, कम से कम हमने ठीक नरेगवा खट के 200-400 अपने कमाई। 1.5 महीना किए थे? हाँ, मैडम। चलो, अभी आते हैं आपके ठेकेदार, हमारा पति, उन्हीं पैसा देंगे। मैडम जी, हमें तोसे पैसा चाहिए, हमें। लो, अच्छा, देखो। लो, कितना? 150 दे तू मैडम जी, ऐसे ना माना। कितना लोगी? 1.5 महीना के हिसाब से जोड़ के दे, 150 काम में दे तू। भैया, हमारे 150 दे लूँ तब। 150 कमा, हाँ, 130 दे। चाहिए। दिखा। हाँ, देखी। ये ना, 130, हाँ। लाओ पैसा सब। नहीं मैडम जी। पैसा लाओ इधर, गिन के देते हैं हम। ये ले आओ। ये लाओ सब लोग। नहीं मैडम जी, पहले तू हमें महीना का पैसा दे। रुको, दे दो। लो, तुम्हारा 1.5 महीना, तुम्हारा 1.5 महीना का। हमारा 1.5 महीना। लो, 2000 तुम लो। अरे मैडम जी, 2000 ना, बड़े ना, ये तो वो मालूम नहीं है, तो मैडम जी। चलो ठीक है, जाओ। नहीं मैडम जी, हम ना ले। हमारे पास नहीं मैडम। हमारे ऊपर जो है, अभी पैसा नहीं दिए हैं। हम क्या अपने लगे से दे रहे हैं। जाओ, उतना परिवार में खिलाओ, पिलाओ, फिर इसके बाद काट के आई इतना। अरे, ले लो। दलिया ना इतना में। जाओ, नीचे हैं सेठ तुम्हारे, उनसे मांग लेना। न सेठ, न फिर 160 रुपया के दाल किलो मैडम जी, एक पैसा पौवा दे। दलियो न होई। देख, ओ छोटो, देख लिया उधर, देख लिया हाली से तुरंत। छोटो, इधर आओ, बैग लिया तुरंत, पैसा वाली बैग। क्या हुआ मालकिन? वो जो तुम्हारा अंकल है, उनको जाके ये दोनों को लिया के जाओ, पैसा दिलवा दो 1.5 महीना। जाओ, जाओ। नहीं मैडम। अरे छोटू, साथ जाओ, हमारा दिमाग डिस्टर्ब है, तुमको पैसा मिलना है ना, जाओ वहाँ पर पैसा लो, निकलो यहाँ से, जाओ। नहीं मैडम। ये सब बनता है। छोटू, इनको दोनों लोग को लेके जाओ, धक्का मार के निकालो। ई का धक्का मैया बस नहीं। अरे। अरे कहाँ तक आई इधर के? इतना कमजोर खाते नहीं क्या आप लोग? जाओ तुरंत जाओ, जाओ। ये का नौकर मालकिन देख ले। जाओ, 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 छोटू। मालकिन अगर पैसा नहीं हाँ, पैसा कल, ले ला। पैसा कल तुमको दे दूंगा, जाओ। यो पैसा ले ला, मुँह हाँ, जाओ, जाओ। वहाँ पर जाके बैठते हैं कुत्ते, आते हैं महीने महीने पैसा लेने। सुअर, पैसा खैरात बट रहा है, इतना मेहनत किया है हमने, तब चार छः हेल्पर खटाते हैं। ये सोचता है फ्री में, "दे दो मैडम, दे दो मैडम, दे दो मैडम, दे दो।" आते हैं मुँह बना ली चोखा मती। चलिए यार, धूप लगत है, अब चलिए घरे। चला ठीक है। धोती से गिर जात हमारे यार। अब आई बादे में। चलिए, अब छाहे धूप लग रहा है, चलते हैं एसी में। ओ सैया जी, सैया जी, अरे, वो भी गायब हो गया। चलो ठीक, चलते हैं रूम में अब अपने, बड़ी धूप लग रही है। ओ सैया जी, सैया जी, अरे सैया जी गायब भी हैं, कहाँ गए? चलो ठीक, कोई बात नहीं, हम चलते हैं आराम करने के लिए। अभी बनवाना है इसको। ओ सैया जी, दरवाजा, घर में कोई नहीं है क्या जी? देखते हैं। अरे बाकी तो कोई नहीं है, चलो ठीक है, ठीक। साला एकदम ठीका कर पी के दारू मजा आई गई। बड़ी बियर पी। जय वरदानी। चलाओ, कहाँ नैया का मालिक? का बोले? नमस्ते सेठ। खुश रहा, का बोले? सेठ, पैसा ना हमने लगे, पैसा दे दे सेठ। जइबा तू अपने मालकिन लगे अब जा। सेठ, तनी पैसा दे दे। 70 वाला अरे, पियत ना। अरे, मालकिन से मांग लेना था यार। मालकिन तोरे लगे भेज दी। ये वाला पहले 5 मिनट पहले आता था, शीशा खत्म कर दिया। बियर, हाँ भाई। बियर का कैसे बदल गया? ज्यादा जूठा दे ले, जूठा का पीबे। मालिक के जूठा पीबे, मालिक के नाम है आदमी। का मालकिन ना दे का पैसा? नहीं मालिक। अरे मालकिन की तो मांगा यार, मालकिन को दे यार। गोड़ दे दे मालिक। अरे गोड़ मत दबा यार। मैं अपना सब मत करिए, मैं किसको चढ़ी? मालिक, पैसा दे दे मालिक। अरे पैसा वैसा मेरे पास ना आया, तू नहीं दे रही। तू नहीं अकाउंट में हो। देखा मालिक बात वही मालकिन कह दे। अरे मालकिन, मालकिन बुलावा तू, कदा मालिक बुलावा तू। नाम दे दो। ना दे यार, कूट दे करी वहाँ की। जा कूटता रहे। सही बता, हाँ, जा। मतलब हम खुदे जिए रहे तो देखो ना, दूसरे से पैसा मांग कर हम खुदे दारू पिया थी, वो हमें पैसा देबे ना करत। अच्छा, तो यही बात है। जा तू सब मिल लेना यार। लहसुन भाई, दबा बैठा है। तब एकर हमने कहा गोल दबा थी, कौने काम का उठ, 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 चल। ये पिया का था, ये सोचे मालिक है, ये सोचे पैसा देगा मैडम। पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे रानी, पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे रानी, पीले पीले ओ मोरे राजा। अरे, गनवा कैसे बंद हो गया? अरे, मोबाइलिया। कौन है रे? मामू बोलिया कहाँ गई? देखो, सारे दोनों चुरा लेके कहा? साला चढ़ गया। उन्होंने का बताई सारे के। सारे बड़की तो बड़की, हमारी छोटकी मोरिया को चुरा लेगी सर। अब जब ससुर इन्हें सब खोजब, खोज के इन्हें सब पकड़ के इतनी मार मारब, पैसा ले मेरे मेरे से। कहाँ का रास्ता सार लौकत ना, आपको बड़का बड़का लौकत है। सबके पैसवा देहन कि नहीं पति हमार। चलो ठीक, दे दो ये ठीक, नहीं तो इधर कहीं बेचारे। का हुआ, क्या हुआ? मालकिन पैसा दे। नीचे बैठो। मालकिन पैसा दे। अबहीं हम तुम्हारे वहाँ भेजे थे, पैसा लेने की। क्या करने आई मन? आओ, आओ, आओ। सुतने में उपद्रव करते हैं सब। ना चपकत तो ना। चलो, भागो यहाँ से। ना चपकत तो नहीं। चल देते हैं, कहाँ से, कहाँ से? मालकिन पैसा दे दो, मालकिन। भागो, भागो। ये का गोड़ पर? भागो, भागो यहाँ से। पैसा लेते हैं, अभी देते हैं, दे रहे हैं, पक्का पे आ रहे हैं, पैसा दे भाई। क्या मांगा मालकिन पैसा दे दो, मालकिन। पैसा। क्या? क्या मांगा पैसा? तू चाहिए थे? पैसा, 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 मालकिन पैसा, पैसा दे। पैसा। हाथ, अरे, हाथ पकड़िए, तुमको इतनी बड़ी औकात हो गई? नहीं, हाँ? नहीं, माल। तुमको इतनी औकात हो गई? चलो, निकलो यहाँ से, निकलो। मालकिन, हमारे घर में आकर। भागो, भागो सब, यहाँ से भागो। ए भाई, पैसा बा। हटो, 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 हटो। अरे बाप रे बाप। मालकिन पैसा। अब आया। रुको, अच्छे पैसा दे रहे हैं तुमको। हाँ, दे मालकिन। रुको, रुको, बढ़िया से पैसा देते हैं आप लोग को। मेहरारू से आके बदतमीजी करते हो, बदतमीजी करते हो, बदतमीजी करते हो। क्या हो रहा है यहाँ? ठीक, अरे, तुम देखो, हमारी बात सुनो। हाँ, बताओ। हाँ, बहनी, छत पे पैसा दिए थे। हमारे साथ गलत सेठ है, तो अबे पैसा दिए थे छत पर। कहाँ, कितना? 2.5 महीना का पगार रुका था इन लोगों को। तो अब ना मारत, अब ना मारत। मालकिन पैसा तो मालिक। तब चलो, कल पहुँचा देंगे तुम्हारे। नहीं, हमें आज इनको समझाओ, हमारा दिमाग गर्म है इसको। तो मेरा भी दिमाग गर्म है। चलो, तब रूम चलो, खाते हैं कुछ। चलो। पैसवा, पैसवा पहले दे दे। चलो। अरे, हमको मार रहे हैं। ए, ए, रुको, रुको, रुको। अरे, साला। ए, रुको, रुको, ए। अरे। रुको, छोड़ो, हाथ छोड़ो। नहीं छोड़ो। कहाँ गए? पैसा दे पहले। ये क्या कर रही हो? रुको, हाथ छोड़ो, हमारे पति को हाथ छोड़ो, हाथ छोड़ो। तो चलो, गुलाब जामुन पानी पियाते हैं आराम से। तुम जाओ घर। नहीं, नहीं चाहिए। मैडम जी। तुम क्यों इन लोगों का पैसा रोकी हो? यहाँ पे मार पिटाने के लिए रोकी हो पैसा इन लोगों की? तो कितना लोगे पैसा? 5 लाख। कितने दिन काम किए थे? 1.5 महीने। 5 लाख चलो निकाल के दे दो। है कि नहीं यहाँ पे? जेब में। जाओ, बैग ले आओ वहाँ पर, वहाँ से घर में से बैग ले आओ। कौन सा बैग? सर जी। काली से बैग है, ले आओ। तुम लोग तो हमको मार रहे हैं। ले आओ, अभी बताते हैं। लिया तुरंत। कहाँ का घर है? लगत नहीं है घर ही। मालकिन, ये तो बहुत वजन है, ये तो बहुत पैसा है क्या? नहीं। खोलो, खोलो, खोलो। अभी लगत है मत। हाँ, उधर जाओ, उधर जाओ। हमारे, अरे, उधर जाओ। अरे, बैग लाओ। अरे, हमें दे, हमें दे। बैग लाओ, बैग। मालकिन लो बैग। छोड़, ए, बदतमीजी करते हो? छोड़। अब 300 धारा लगाते हैं ना, हालत खराब हो जाएगी। सुन, भाग, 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 भाग। अरे, पकड़ो, पकड़ो इन लोगों को, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे, पकड़ो, बैग लेकर भाग रहा है। पकड़ो, पकड़ो। अरे बाप रे बाप, चोर है, चोर, चोर है। देख, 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 पैसा आप करके लेके हमें दे, हमें दे। जाने दो, ये तो हमको भी पैसा नहीं देती है। देख भाग, इतनी पैसा आप पे, इतनी खेल लुटाते हैं। जाओ, जाओ, लेकर आओ, जाओ। जाओ, कोई बात नहीं। अगर पैसा ना ले। नहीं, जाओ, जाओ। ये सब रुपया हमको नहीं चाहिए। पैसा ना, पैसा ना। आप तुमको पैसा दे दिया, हमने पैसा दे दिया। हाँ, चलो। चलो, हम लोग चलते हैं, चलो यहाँ से। चलो। नहीं मैडम जी। हमारी बंद करो। नहीं मैडम। मैडम जी, पैसा दो, मैडम जी। मैडम जी, पैसा दो। अरे, आप लोग को कुछ सहन है दिमाग में? मैडम जी, पैसा दो। पैसा ना चाहे, इज्जत। इज्जत हमारा लूट रहा है जी, पति देव। इन लोग को समझाओ अरे। हाँ, मैं क्या करूँगा? हमको सब मारे। पैसा दो। निकलो यहाँ से। पैसा दो। ओए, बदतमीजी, नो एंट्री, ओए। हमारे। निकलो, बाहर निकलो, बाहर। ए, बाहर ले, बाहर ले, अरे, हम तो निकल जाता। अरे, मैडम जी। बाहर निकलो। अरे, हमको एक क्या कर रहे हैं? अरे, साला, हमको बंद कर, बंद कर, बंद कर, बंद। अरे, मैं क्या करूंगा? मारो उसको, मारो। आओ ना जी, ये लोग हमको पकड़ रहे हैं। अरे, मारो, इन लोग तो हमको मार रहे हैं। अरे, मारो साले को। मारो, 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 मार दिया। मारो, मारो, मारो। सब मारो, सब मारो मिलको। चोर है वो, चोर है, पति नहीं है, चोर है, चोर है।